तोहू खेते रहत है अपने, हमहू अपने खेतन मा रहित है। हाँ। अरे कुल घरा मार पिटैया रोज के आ रहत है बाबू, कच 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 के आ रहत है। जब उनके अतै पता ना है कि कई दिन बाद अइहैं, तो हम 2-3 दिन बाद जाबे तोहरे हाँ, हाँ, ठीक है। अब बुढ़ऊ तोहरे तो नहीं है घरे? नाही, बुढ़ऊ का खड़ा हुआ देख, खेतवे मा। तब चलो मजा मारा कि आओ, भाग आओ। ते जा रे अंदर। तोका फोन नहीं करे क रहा जब आए रहे तब? तो तू का करे गयो रहा हुआँ? लाओ जल्दी जल्दी काम वाम कैली, आज हमरे जीजा आवत है। अरे महारानी। का हुआ, आई गयो? आई गए? मने तू रोज सोए के 10 बजे उठत ही, आज पहले कैसे उठ गयू? अरे आज हमार जीजा आवत है ना। जीजा आवत है? हाँ। तो तू का इतना चिल्लात है? तो चिल्लाए वाली बतिया है, हम्मे चाय नाश्ता तू टाइम से दियत ना है, ओकरे बाद में यहाँ 7 बजे उठ के झाड़ू लगावत ही, अब चाय नाश्ता तैयार करके जीजा खरती रखबो, हाँ? हाँ, रखब, तू नाई देब, जाओ। तू काहे ना देबो हम्मे? नाई देब, कुछ कइ लेबो हमार? कुछ ना कइ पाई तहार। हाँ। तहार के का कइ पाई? हाँ, नाई कइ पाइबो। और नाई देब, ठीक? कहाँ हो? हाँ, ये बैठा है, का बात है? हेलो, जा बाजार चलो, गोभी वोभी ले आओ, पकौड़ी बनाओ खाए। हम पकौड़ी ना खा पाए, थोड़ा डॉक्टर बताइस लीवर में यहाँ कमी है। तार मुँह पकौड़ी खाए लायक है? तब के पकौड़ी खाई? हमार जीजा खइहैं, उन्हें खती बनाई। तहार जीजा पकौड़ी खइहैं तो खरीद के लाए खाए, हम ना हियाँ पकौड़ी खवाए जाओ पाई। ले आओ खरीद के, ना मारब दुई चटकना बस। अरे तू मेहरारू होत रहे कि राक्षस? चाहे जौन हो, लेकिन हम पकौड़िया बनाई, ठीक है? जाओ लेके आओ लियो। जाओ पैसा लेके आओ। नाही, पैसा ऐसा रखे हो, ठीक है? जब तू का कुल पैसा हम दिहा रही थे तो हमरे लगा कहाँ है? 1 रुपया जेबी में यहाँ रहता ना है। चलो लेके आओ 500 रुपया। पकौड़ी खइहैं। हो देखो, हमें जिंदगी में पकौड़ी ना खवाई, जीजा खरती पहले पकौड़ी की व्यवस्था हुआ था। हे सुनो, जौन अबहीं रतिया के 1000 रुपया दे रहे न, ओहिमे से जाओ लेके आओ। अरे वो खर्चा खरती रखे हन। तू हमेशा खर्चा करिए, तू वही में से लेके आओ और हम नहीं जानते नते, ठीक है? लेके आई थे। पहुँच गए अपने भैया जान के घरे। जितना मजा सढ़ुआइन में आवत, उतना ससुरारी जाए में आया। आज तो मजा आ गया। कहाँ गए हो करेजा? अरे जीजा, आ गए हो? हाँ, आए तो गए। तब से इंतजार करी था। अरे बैठो यार, कहाँ का भैंसवा? वो गए बा बाजारे। ठीक भो, चला गवा। वो तो बरसियात। हाँ, रिसियात तो है ही है। अब बाजारे भेजा दे, बोलत रहा। हमार फेवरेट चीजिया बनाई कि नहीं? बनाए है। हाँ, रुको, पकौड़िया। बतुआत बतुआत भुला गए जीजा, पनियो नहीं लेके आए। अरे पानी का तुहका देख लेन तो पानी जान ले पियन। रुको, लेकिन ले आई पनिया। हाँ, ले आओ, पी ली। भैंसवा ना है, सही है, सार ने बरसियात हम देख के। हले पनिया। ला। अरे यार, चीनी खोइबू तू? लइबे नहीं किहिस तब का करी? बस, बस। देख के वैसे जरत है। चिनिया से ज्यादा तो तोहार अवजिया मीठ मीठ लागत है। तुहीं आवत है तो बड़ाई करत हो, तो हमेशा लड़ाइए करत है। कमीना मनई के यह पहचान है। हाँ। पता नहीं मरत होई कहाँ भी आए नहीं। ए, का हुआ? का होत है रे? कहाँ का हुआ था? अरे साढ़ू भाई, अब गोभिया लायो कि नहीं लायो? लाए है गोभिया, लियो। अरे तनी सिलौ बोलो यार, कना पर्दा फाड़ देबो का? अरे सिलौ का बोली यार? आदत पर ऐसे चिल्लाए का, हमेशा बैठो चिल्लाए। सढ़ुआइन कहाँ जाते बैठो? अरे तू यार, का भैया लबर लबर हाथ वाथ पकड़ा करत हो? अरे तो हाथ पकड़ के तो आजकल तो आम बात हुई गो भाई। ना, हमरे लिए बहुत बड़ी बात है। तू जाओ। ज्यादा बोला ना करो, ठीक है? जाओ पकौड़िया बनाइबो, अब जीजा खरती अपने। अरे चुप रहा यार, हाल चाल पूछे दियो, पकौड़ी खाए खोए तुम बाजार से मंगा लेबे। तो और बताओ सढ़ुआइन। ठीक है। आउ ना आए कि हमरे के यहाँ घूमे। कहियो बोलइबे नहीं मैं अपने मलकिन का भेज दी हुआ नैहरे ना, तब तू आओ हमरे के, 2-3 दिन रहा, बनाओ खाओ हमें। ठीक है। अब ये बताओ हमें, तू सत्या रहा तो अपने घर के चला आवत हो मुंह उठाए के? अरे तो भाई, नात बात हो तो हाल चाल लिए तो अइबे करब, है कि ना सढ़ुआइन? हाँ, ये मेर काहे कहा थे? तब कौन मेर के सढ़ुआइन कही? 4 बाजी पहुंचा रहा तो था। का भय आवत ही? अगर ये मेर का कहिए तो हम दोबारा अइबे न करब तोहरे के। ये मेर बोला वोला ना करो, ठीक है? ना बोलब, हमसे तो इतना प्यार से ना हाल चाल पूछा था, उनसे काहे पूछा तो? कब्बो हमसे पूछे प्यार से हाल चाल? नाहीं, हम तोका हे जीजा, ओकरे मुँहे ना लागो, हम जाइत है पकौड़ी बनाइत है, ठीक है? हाँ, ठीक है। और एकरे मुँहे ना लागे, बहुत हरामी है। ठीक। का यार, साढ़ू के सामने इज्जत के कचरा करे तो हरामी दलिद्दर मुँह बनाई देती, का बात है? वो हमें पसंदे नाहीं करत ही भैया। हाँ, तो डमरू का घत हो तो कहाँ पसंद करिए भाई? अरे, तो हम उन्हें पसंद करी थे, उन्हों तो मोट ही ना। नाहीं, लेकिन वो सुंदर लागे थी, तू एकदम मतलब बेतुका लागत हो भाई। यार, का बता यार, ओकर का नाव, ओकर का कहते हैं? भाई, मानो चाहे ना मानो, तहार मेहरारू ठीक है, हमार मेहरारू तो हाँ, हमरे मेहरारू नाव ना लियो यार। वो कौन मेहरारू है? वैसे नहीं तो तहार दुल्हन बाटी, अगर हमसे ब्याह भई होत इनके ना, तो इनका रानी बनाए रखी, रानी। तहार वाली हम्मे ज्यादा पसंद है, वो हमार बनी रहन ना, तो का हम कहिते कि शिमला और गोवा रोज घुमावा करी। अरे भैया, जेका नैन अगर जाए पैसा नहीं, शिमला गोवा घूमी है यार। तो बेइज्जती करत हो? बेइज्जती का कहते, जो कहित मुँह पे कहित बाटे, हम चाहे रिसिया ना चाहे खुश रहो। दुबई से घूम के आए ना, पैसा कमी ना है हमरे पास। कौन दुबई? कौन दुबई? राजस्थान घूम के आ रेगिस्तान में फोटो खींच के बतावत हो दुबई गए ना। अरे भाव बतावत हो। भाव बताई। अरे आओ हो सढ़ुआइन, तू कहाँ गए? तू एक देखे मारे आई। ए भैया। का? जाओ, चला जाओ, कोनो दिक्कत ना है यार। भैया आए ना, 3-4 दिन रह ले तब जा। 3-4 दिन? तू कहाँ नेवता करे, कहूँ जाता सथवा के रे? अरे हाँ यार, जाई थे तो ये कौन बात? हाँ, तो खास में नेवता करे के चाही, बाकी हम तोहार घर संभरबे, तू जाओ। चलो, तुहूँ लिहा चली नेवतवा। अरे भाई, हम कामे कागज खाना नाहीं खाई, तो हमार पेट खराब हो जात है। जे तोहरे घटी खाए खाए के मोटाई जी हम हूँ, बेतुका खल लागी। आओ, चलो खेत घुमाए ले आओ। अरे खेत का हम सढ़ुआइन के देखे ना, खेत बाद में घूम लेबे भाई, तू जाओ, हम घुमाए दे सढ़ुआइन हमें। का सरसों उरसों बढ़िया तोहरे लाग बाटे? बहुत बढ़िया फुलान है। हाँ, तो तू निकल लो, हम इनके साथे देख लेबे। तू जाओ, जाओ, नेवता करो ने, देर होई छे भाई। आओ सढ़ुआइन, आओ, तू जाओ यार। आओ हो। गए? हाँ, गए, गए भाई साहब के, चलाओ, चली हुआँ खेते। हाँ, चलो घूमे हो जाए। अरे बाप रे बाप। ए बप्पा। का हो? पैसा दे दियो तो नेवता लिखावे के है। यही से कही थे भैया कि 2 पैसा कमाओ यार, हरदम हम यही से मांगत हो। बताओ, नेवता उता करे भरे तो जेबी में धरे रहा करो। जवन हम जेबी में रखे रही थे, कुल मेहररुआ हमार खंगाल लिया थी। तो कुछ लुकवाए के रखो, मेहरारून के तो आदत होते ही जेब देखे वाली। हाँ। तो दे दियो, जात रहे मामा खिया। मामा खिया जात रहो, नेवता करे, देखो सौकेरे लौटिया, काहे से ना हमहू जाइत अपने बुआ खिया भैया, 4 दिन रुकबे, बहुत दिन हो गया बुआ का देखे नहीं अपने हम। तो 4 दिन तू हुआँ का करबो, तू ही रहते हो ना घर, कौन दिक्कत है? वो सढ़ुआ हमारा आवा, उ सार बहुत हरामी है। कब आवा है? आवा 2 घंटा होइगा। एक बात बताई खदेरू, हाँ। होश में रहा करो, तोहार जीव हरदम पापे में लाग रहा था, माने साढ़ू है, इतना नीक सूख लड़का है, तो उ का होइगा? अरे, तू जनते ना हो पप्पा, मेहररुआ हमार लपर लपर ओकरे समनवा किहा रहा थी। अरे, तब जीजा हुए ओकर, तब करत हुई करे दो, तू सार सकावा ना करो, तू बहुत सक्किहा मनई हो। लाओ पैसवा, अब हम जाई थे नौता करे, जस होई जस किहो, हम नाहीं जानी थे। हलो धइलियो, अब हिसाब से खर्चा किहो। जब वो चला जाई तब जायो कहूँ। अब जाई थे नहाए धोए के खाए के हमहू निकरी थे। बुआ हमरे सनेसा सनेसा पहुँचाए हैं कि भैया आओ घूम जाओ, घूम जाओ, इतना दिन हो गए गए नाहीं। अब जाबे तो 4 दिन रहबे का जाने रहो। पल्लवो खुला देखात है, घरम कहाँ है कुल हो? घरम हो कोनो? कहाँ चला गए? नमस्ते चाचा। नमस्ते। कहाँ गए रहे हो? गए रहन खेते, केन्ना खेत घुमावे गए रहन। तो खेतवा में से तो हमहू आयन, कहूँ देखे नहीं। नहीं, बड़वा वाले खेतवा पे ले गए रही, जहाँ सरसैया बोया हो। अच्छा, अच्छा, देखियो कैस लाग है बाबू? सरसों तो बड़ा जबरा लाग है भैया। बहुत मेहनत कई दिन है वहाँ। हाँ, हाँ। तो चाय वाय पियो? चाय पानी पियन, खानो खायन। खाना ना बना हाँ, हाँ, बनाए ना दिहन, खवाएन पियाएन। चलो ठीक है। और देखो, वो तो हमहू दे दो, देखो, अब की तो रहे दो, देर बहुत होती है, हम जाई थे अपने बुआ खिया। ये का करे? 4 दिन रहबे, बुआ हमरे बहुत मोहान ही, कहा थी भैया तू अउतो नहीं घूमे टहरे, तो चला जाई। अच्छा, ठीक, ठीक, ठीक है, जा। और देखो, इन्हें जौन है, खवाए पिया के सही समय से भेज दियो, घरे चला जइहें और घर द्वार देखियो। हाँ, हाँ, ठीक, कौनो दिक्कत नहीं, जाओ। खजरुआ का है नेवता करे, जब तक ना आई तो बहरे वहरे ज्यादा ना निकलो करो, हाँ, ठीक? ठीक, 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 हम तो जाइत है, 10 मिनट रुका, बस चला जाओ। हाँ, ठीक है बच्चा, चला जाओ, नहीं तोहार पप्पा देखो इंतजार करत हैं। हमरे घर तो क्यों ना है ना? तो वह कही थे। ठीक, ठीक, जाओ, जाओ। गई सारी हो। हाँ, बुढ़वा यह कचाहिन करे रहत है। देखो, दुई के दोनों नीचे लगे, अब रास्ता के कांटा खत्म। अब आराम से 2 दिन रह ले, तब जाबे। ठीक है? सही कहा थे जीजा। हाँ, चलो। कहाँ चला गए? घर एक्को मिला देखात ना है, बताओ। हुआँ खेते में यहाँ बानर परेशान किया, घरे ये कुल एक्को मिला देखाते ना है घरे। कहाँ गए रहा? गए ना गौवा मा, मेकअप के सामान लावे बिसाती आवर हा। तो लायू? ना लायन। ई का है? बढ़िया ना लिया सामान में। अच्छा, देखो खेते में अमटानी छाय लिया ना है। हाँ। तो अब हम खेतन में रहबे, खाना वाना हुआँ टाइम से भेजवा दिया करो। हाँ, ठीक है बप्पा। हाँ, बानर बहुत परेशान किया रहा था। ठीक है, जाइत है, हाँ? हाँ, ठीक। हाँ, कौनो काम लागी तो बलवायो। हाँ, हाँ। ठीक। अरे जीजा। का हो जानेमन, का हाल? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है। खटेवा नहीं देखा सार। सुबह कहूँ गए हैं। हाँ। अरे बैठो जीजा। तोहरे गांव के रास्ता बहुत खराब है। हाँ, वो टोटी लग गई ना तो रास्ता खन गवा है। गड़िया हमें रास्ता में खड़ा करे के पड़ा। हाँ। तो कुछ अता पता है कब आई जाई? ना, सुबह कहूँ गए तैयार होइ गए। बुढ़वा नहीं देखात तहार? गए है खेते का। तब आओ। ठीक है, अपने बताओ। कुछ बनाया नहीं हो? हाँ, बना है। का बनाए हो? दाल, भात, सब्जी, रोटी। हाँ। तो चलो खवाओ, घरा में यह खाना अपने हाथ से खवाए हो। हाँ, हाँ, चलो खवाइबे काहे ना। और जब उनके आता ही पता ना है कि कई दिन बाद अइहैं, तो हम 2-3 दिन बाद जाबे तोहरे घर से। हाँ, ठीक है। और बुढ़ऊ तोहरे तो नहीं है घरे? नाही, बुढ़ऊ का खाना हुआँ देख, खतवे मा। तो चलो मजा मारा जी, आओ, भाग आओ। हाँ, चलो। अच्छा सढ़ुआइन, अब चली थे भैया। काहे, और 2 दिन रुको जीजा। ना, रुके भरे टाइम नहीं, क्योंकि हमरे मेहरुआ परेशान हुई ना, वो तो घर अकेले ही। हाँ, इहो बात सही है। अरे, तोहरे हस्बैंड 2 दिन से कहाँ गायब हैं? अरे, वो बहल्ला है, वैसे जात है, जहाँ जहाँ रह जात है। बहल्ला ना होते तो सारे घर छोड़ के हाँ, अपन जाते। तो वह बतिये है, देखो, 2 दिन होइ गए गवा। हाँ, हाँ। और तब से आए नहीं। नहीं तो ठीक हो, बहुत 2 दिन ना आवा ना। हाँ, वो बात सही है। समझ जाए पर घरे अपने। हाँ, सही। अच्छा, काम करो, हम चली थे, अब फिर कबो टाइम मिले तब अइबे, हाँ? हाँ, चलो, अच्छा, ठीक है, ख्याल रखो, बता ठीक। हुआ जी। हाँ, ठीक, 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 ठीक। मजा आइ गए, 2 दिन रहे तोहरे खिया सढ़ुआइन। हाँ, सही कहा तो जीजा। अरे साढ़ू भाई, तू तो करे कहूँ न्योता करे। कहाँ रहे हो लमचूस? अरे तो हम तो तोहरे घर 2 दिन रुका रहे ना। तो कौन दिक्कत है, हम जाना रहे तू छछुंदर हो, तो हम तोहरे घर 2 दिन रुका रहे। अरे साढ़ू भाई, जब हुआँ हम देखे ना तो खड़ा अंगराज, यानी कोनो साँड़ अंगराज बाटे ऐसे। अरे तो हम हुआँ देखे तुमका तो मिला कि कोनो लमचूस चूसत है तुमका। अच्छा एक बात बताई, भैंसवा कब आवा? सुबहिया आओ, कल्हे आए हैं। 2 दिन होइ गए। कहो सार, 2 दिन हम तोहरे खे बिताए, तो 2 दिन तो हमरे खे बिताए, बदला लियत बाटे। तो काहे ना बदला लिया भाई? जब तू सार 2 दिन हमरे खिया रहे, तो हम तोहरे खिया 2 दिन ना रह पाए, और नेवता हकारी ना करेंगे, ना हमें बुलाए रही आए ना। हाँ, तो हमहू का तहार दुल्हन बुलाए रही। भावना बतायो। अब तो इनसे बोला बतवा, हमें कोनो दिक्कत ना है। हाँ, तो हमहू तो बोला बतवा, कोनो दिक्कत ना है। इनसे निक तो तहार मेहरारू लागत ही है। हाँ, तो हमरे मेहरारू निक तो ये नहीं लागत ही, कौन दिक्कत है? ते जा रे अंदर। तोका फोन नहीं करे चाहा जब आए रहे तब? तो तू का करे गए रहा हुआँ? अरे हम तो गए ना, हमर रोक ली जबरदस्ती। हाँ, जबरदस्ती रोक ली, तो हमहू कहे तो जबरदस्ती रोक ली ना, तो हमन बात बराबर होई के कौन दिक्कत है? अच्छा, तो इसी बैठो। और तो हम तोहरे घरे गए ना तो ढकेलो अकेलो ना जीजा हमरे। हाँ, तो सही कहा थी। सारे तो 2 दिन में कौन जड़ी बूटी सुंघाइ दी? सुंघाइ दी हम। ठीक है, रहो, कौनो दिक्कत ना है, लेकिन एक चक्कर बताओ तो चाहे, तू झूठ का बोल के तुम नेवता करे जाए बाटे? अरे तो तू तो कह रहा कि हम चला जाबे, 10 मिनट रहबे, तो काहे 2 दिन रहो तू हो? अरे तो तोहरे बप्पा कहे रुक जाओ भैया, हम घर ना ही रहबे। हाँ सार, बप्पा हमार तू का कहबे ना करिए, रुक जा। बप्पा कहाँ गए रे? बप्पा गए खेते का। यह सार बुढ़ऊ मेन टाइम पर खेते चला जाता, का सारे घरे रहा चाह रहा। वह टानी बनाए खेते में रहा थे, बाने जाता तंग कर रहे ना, तब पे 2 दिन रुका रहे ना। हाँ तो सार बन के तू हमारे घरे पूरा चर लेबो। अब चली से घरे अपने आए, लेकिन अब मानो चाहे ना मानो, हमें भैया सढ़ुआइन पसंद ही, बस बात खत्म। तै जा यार, तै जा, ये बात बताई। हाँ। अगर वो दोबारा सार हमरे घरे आए तो फोन करके तुरंत हम बताओ कर कि आए है कि ना आए बात। तो तू ना जाओ ठैना। कहाँ? वहीं। हमार जब मन कहे जाब, जाब, बीच में तू ना बोले। ना, ये काहे ना बोलबे? बढ़िया है, तो हमें हुकुम देबो? हाँ, देबे। हाँ, तो गुस्सा लगो तो जा, वहीं टिक जाबे हम। हाँ, तो जा, तो जीजो हमारी यहाँ रही हैं। हे भगवान, अच्छा महाराज, तू जाओ, जाओ। ई सार इतना हरामी, क्या बताइए, कैसे मौका पाता है, चलो, खनवा खाओ। तू बनाई है, तू जाओ खाओ, हम नहीं खाई बाटे। खाओ चाहे धसो। तू तो ये चाहता है कि हम भूखन मर जाए। हाँ, चाहित हन। सार बप्पा हमरे पता नहीं कहाँ चला जाता है, टाइम पे। आज खाना काहे ना भेजिस खेतन दादा? आय? कहाँ गई रे बच्चा? आई तो बप्पा। आ जल्दी यहाँ। का? ये बताओ, आज खाना काहे ना लेके आयो खेते? ये सुबह से आज जब से गरियावते हैं। का रे, काहे गरियावत ही? तोका खेतवा रखा जरूर है कि घरा? घरा के उठा लिया जाता सार? जब जाना तो भैंसवा आए रहा हमरे घर, 2 दिन से रहा, तू सार खेतों में का कर रहे हो? कौन भैंसवा? सढ़ुआ हमरे। साँड़ घत्ती सार आवत है, तू थरिया थरिया भर खात है, तू हुआँ जा तो खेत रखाओ है। तो का भवा हो, आवा नात बात रहा, रुक गवा तो कौन पहाड़ टूट गवा भैया? उ नात बात हुए? तो? कसाई है सारू, वो बहुत बड़ा छिनरा है सार। और तू कहाँ रहे 2 दिन? हम 2 दिन ओकरे घरा रहे। जूता बना, यह अब निकार 20 ठो मारब सरऊ, जब 2 दिन तू ओकरे यहाँ रहे, ओका नाय दिक्कत भो तो तू, तोरे यहाँ रहा तो कौन दिक्कत है वो? तू सार बकलोल मलई, तोहरे कुछ समझ में आवत है? तू सार हमसे ज्यादा ज्ञानी, हमसे ज्यादा ज्ञानी। तो तू हमार मार खरीद के दिखत, जा भाग। जा तू सार खाओ और धसो। जा, जा खेत रखाओ, हर में नहीं के। भाग सारे घर से, भाग, भाग हरामी सारे। ए, यहाँ रहे, इधर आओ। का होइगा, चिल्लाए आइगा? सुअरियो, जब उ लमचुसवा आवा रहा अपने घरा, 2 दिन रहा, तब ते फोन के हमें बताइस काहे ना रे? अब तू कहाँ रहा? नेवता करे गए ना। अरे, हम जानी था कहाँ रहे हो, ठीक है? हमरे लोग के फोनवा आ रहा, जीजा बताए ना कि कहाँ रहे हो तू। वो सार का बताई, जब हियाँ टिका रहा 2 दिन। अच्छा, तो का भा टिका रहा? कौन जरूरी रहा उन्हें, जब तहार मरद ना है घरे, तो कौन जरूरी रहा हियाँ रहा उन्हें? हाँ, तो तुम्हें कौन जरूरी रहा गए? कहाँ गए, कहाँ गए? नेवता करे गए ना मामा। हमरे अपने बहिनी, हमरे बहिनिया के यहाँ गए रहे हो तू, और कहा था कि नेवता करे गए रहे? झूठ ना बोलो, झूठ इल्जाम ना लगाओ। झूठ ना बोले, तो सही कहित बाटे। सही का कहा थी तू? का भरे? का भाई, भाई पहुँचन नहीं मोहरे की कच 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 शुरू कर दियो तोरा दोनों मिला। का बात है? जाने नहीं बप्पा, ये नेवता के बहाने 2 दिन गए रहे हमरे बहिनिया के घरे। कहो सार तू, ये तो बड़ हरामी ठहरे, हमसे कहो कि जाई थे मामा के नेवता है, बप्पा पैसा दे दो, पैसा दे दे, सार तो तू यहाँ बाहर गए रहा। तो नेवतवा करे तो गए ना, झूठ कहा थी। हाँ, झूठ कही थे, फोनवा आ रहा जीजा का, ठीक है? माने उ झूठ बोला थी। तू काम कहे ना कि जब लमचुसवा चला जाई तब जाओ घर छोड़ के, तब तू पहले कैसे चला गयो घर छोड़ के? तो का भाई, का भाई उ चला गया रहा अपने घरे? उ सार 2 दिन रुका रहा हियाँ यार, घरे कहाँ चला गया? कै दिन रुका रहे हो? तू तो 2 दिन रुका रहे हो। तो नेवता करे जा, तो रोक ले। चुप, चुप, बिल्कुल चुप। नेवता करे नेवता करे गए रहा इनके बहिनिया खिया? मामा खिया। तो सार मामा खिया गए रहा तो मामा खिया जाते हो, एकरे बहिनिया खिया का करे गए हो तू? अब गयो तो गयो, तोहे के बुलावा रहा? सढ़ुआइन बुलाइन ना, आप सुन लियो। सढ़ुआइन बुलाइन ना, सार, तो हम जाने तो तोहार आदत, तोहार बचपनी आदत है, छुछुआए वाली। हरामी साले नहीं तब्बे इनके ऊपर गुस्सा आई था बप्पा, तब्बे। अब बताओ, 2 दिन तो करे खेती कर रहे हो, हैं? तो कवन आफत आई गया यार, 2 दिन टिका रहे, रिश्तेदारी लागे तो टिकबे करब। बप्पा, जब हमार सदिया देखे गए रहा तो तोरे अखिया में यहाँ मदारे के दूध चला गए रहा। ई का सार, ई का, ई का? बगलिया सढ़ुइनिया खड़ी रही, वकाई, और हमार जोड़िया अच्छा लाग रहा, वसे सदिया करवा के चाहत रहा। तोहार आदत ना जाई, तोहार आदत ना जाई बिल्कुल। ये हरामिन के साथे हम ना रहब अब। जा, हम उन्हें के साथे नहीं रहब अब। अच्छा बच्चा, तू परेशान ना हो, हमें पहले पूछे दियो। हम ऐसा वैसा लड़ाई झगड़ा करत है। बताओ, नाते रिश्तेदारी घंटा 2 घंटा खत्ती होते, तू 2 दिन का है भैया टिका रहो, हमारी इज्जत ले ली हो। ये हमें नीक नहीं लागत है, इज्जत वाली ये ना, हमें नहीं नीक लागत है, हम नहीं रहब इनके साथे। हाँ, तो ना रहो। हाँ, तो तू ना रहो। अच्छा, ठीक है। तो तू अपने बहिन से जा बात कर लियो ना। काहे बतियाइली? हम बात की हाली थे, तुहे नीक लागत ही? हाँ, मैं नीक लागत ही। हाँ? मैं नीक लागत ही। और तोहरे दू जने काहे हरदम झगड़ा किन करत हो? झगड़ा करी थे, हमें अच्छी ना लागत ही, नहीं हमें माने मोहाए। ई तोहे नहीं नीक लागत? ये ना हमें नहीं नीक लगते। तोहे के नीक लागत है बताओ? हमें जीजा हमार नीक लागत है। देखियो, सुनो। तोहे जीजा नीक लागत है? और तोहे तोहार सढ़ुआइन नीक लागत है। हाँ, नीक है ना? लागत है। तब एमहन कौन चीज रह गए? चलो ठीक है, अब हम प्रधान से बात करके अब हम निपटाए दी थे। हाँ, तो बात करो, और ना होए तो जाओ घूम आओ। अब ना होए, ना होए, ना करो, भाग ऐसे सुना, हम बताए दी थे, हम निपटाए लिए, हम जान गए मैटर का है। जाओ कुछ खाना वाना धरे हो निकालो, नहीं रहे तो वैसे हम जाए थे प्रधान से बात करे। ठीक है बप्पा। उन्हें जीजा नीक लागत है, उन्हें सढ़ुआइन नीक लागत है। रुक जाओ बच्चा, तोहरे दोनों जन के हम खबर ली थे। काम धंधा तो कुल ठपा ठप लागत है। हे बाबू प्रधान। हाँ, का हाल है काका? नीक भे रस्ते में मिल गए, जात रहन घरे तोहरे। ऊ का करे घर हमरे? हमरे घरे एक ठो बहुत समस्या फाट पड़ा है हो। का अब, क्यों बीमार उमार है? नाई प्रधान, बीमार कोई नाई है। हाँ। हमार लड़कवा जौन अपने मेहररू के रखे ही नाई कहत है। ई का है? सार कहत है कि हमार उ सढ़ुनिया पसंद ही। सार निहायते बकचोनरा, इतना बढ़िया मेहरारू काहे सढ़ुनिया के पसंद करत? अब पता नहीं का भैया लाग बाज है, और ओकर सढ़ुआ एकरे, हमरे घरा दौड़ दौड़ के आवत है, ई सार ओकरे घरा दौड़ दौड़ जात है। ई सारे बदला बदली वाला भांग खाए लिहिन का? अब बाबू हमरे समझ में ना आवत है, इससे तुसे हम राय लिए आए हैं। तो का करी बताओ? अब तू बताओ कौन मतलब एकर समाधान है? समाधान हम एक्के ठो जानित है। तू चला जाओ अपन लड़को के साढ़ू किहाँ। आ ओकर बप्पा तो हइये हैं। हाँ। दोनों जने बुजुर्ग बुजुर्ग बात कइ लियो कि का है, का ना है, फिर ओकरे बाद हम पंचायत बटोर लियो। हाँ, फिर हम आइ के जौन कहा, जौन हम वही हिसाब से, अपने हिसाब से, हाँ, पूरा पंचायत कइ दीथे, ठीक है? समाधान यह है, एक ठो बस, ठीक है? ठीक है बाबू। हम चलित है और तू जाके मिलो, आ जाए, हाँ? तब हमहू छोड़ दो ना, अब तोहरे घर ही जाए। तो चलो बैठो, हम छोड़ दी, दिक्कत ना है। कहाँ चला गया आज कोई हमरे घर वाले? कौनो ना देखा। बाबू जय राम। जय राम, जय राम। का हाल है नाथ बा? बढ़िया है बाबू, ई बताओ। हाँ। अपने लड़के बच्चन के बारे में कुछ हमरे कम ख्याल रख पाइत है। ई काहे हो? तुहें कुछ ना देखात है कि मतलब घरा में तोहरो लड़ाई झगड़ा होन करत है? अरे वो तो थोर बहुत सबके घरे होत है बाबू। हमरो घरे दोनों कच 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 किहा रहत है। ई काहे भैया? अब यह तो तू बड़ा छड़ा हो, ऐसे हम तुसे कुछ पूछे चला आए हैं कि मतलब कुछ एकर निवारण का निकसत है। ई सोचो कि जब मेहरारू और मर्द दोनों इकट्ठा रहता तो हरदम झगड़ा ना होत है। हाँ, हाँ। ये दोनों परानी में हरदम झगड़ा तोहरो के यहाँ होत होन करत है। बाबू, होए तो होत है झगड़वा ना, हम सुन पाइत है, काहे कि हम घरा हरदम रहित ना है, आज 3-4 दिन पर घरे आए न, काहे कि हम खेतवा में यहाँ टानी छा लिया ना। तो वह चीज तो हमरे चला जाइत है खेते। हाँ। और ये सारे घर में देख कच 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 किहा रहत है। और एक चीज और ध्यान किहो है? का? तोहार लड़का हमरे खियाँ दौड़ दौड़ जात है, 2-2 दिन रहत है। हाँ। हमार लड़का तोहरे खियाँ आवत है, दौड़ दौड़ रहत है 2-2 दिन। हाँ, ई बात तो हम सुनेन है बाबू। ई तो सुनेन है। तो एकर मतलब निकारो, कहाँ जात है बतिया, लागत कहाँ है? वह तो हमहू बहुत सोचन विचारन है भैया ना, कोई से कहत ना आए रहनी बतिया, घर के बात के से कहत है। तो पर का विचार हो चाहिए, वो हमें लागत है कुछ गड़बड़ है। गड़बड़ है नहीं, गड़बड़ है। आज हमार पतुआ कहि दिहिस और लड़का कहि दिहिस कि ये हमें नहीं नीक लगते, तब हम पूछेन तब के नीक लागत है। हाँ। ठीक, तब तोहरे लड़का के बतावत ही, हाँ। पतुआ हमार कि उ जीजा हमरे नीक लागत हैं। हाँ। और यह बात इशारा इशारा में तुहू अपने पतुआ से, लड़का से ऐसे पूछ लियो, हाँ। कि ई बताओ तोरे दोनों में लड़त काहे हो, दूध पानी अलान हुई जाए। और अगर दूध पानी अलान हुई जात है तो देखो घर के बात घर ही में रहाई दीन जाई, प्रधान का बुलाई लीन जाई और, हाँ। पंचायत अगर कहो तो पंचायत बुलाई लीन जाए, नहीं प्रधान बुलाई लीन जाए। पंचायत पंचायत ना करो भैया, दुनिया भरे का वो होई, ठीक है, लेकिन पहले का पूछ ले दियो हमें बतिया। अगर कहूँ कह दिहन कि हाँ, ये अस बात जस बताएन हब्बे, हाँ। अगर बात सही है तो ना हुई, देख लीन जाई। हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है। देखो भैया, ना कोई जान पे हो, हुआं के जान पे हो, सभे जानत है कि तो भैया। सुनो, अब देर ना करो, क्योंकि तोहार लड़के जान ना पावे कि हम आए न रहा। बाकी फोन पे संपर्क हो जाए, का पूछ के हमें फोन करके बताओ कि हाँ, बात सही है कि नहीं। ठीक, ठीक बाबू, ठीक। ठीक है बाबू। जय राम। जय राम, जय राम। बात तो सही कहिन लालटेन। रुक जाओ, आवे दो सबका, तब पूछी था। ये बात तो अब जाहिर करे ही परी। एक बात सुन लियो हमार कान खोल के। हाँ, बोलो। घरे जाए, पूरा कपड़ा हमार साफ कर दी। हम ना धोए पाइब, तोहार नौकर ना होई। अरे नौकर के बात ना यार, हमें नेवता करे जाए के बाटे। हाँ, तो हम ना धोए पाइब, हाँ, तो धोए ली। बताई, बड़ी करत है, नाई, नाई, नाई। हम ना धोए पाइब, तोहार नौकर वोकर ना होई। नौकर ना हो? नहीं। मने बियाह तू सब करे तो नौकरे समझ लो तू। ना, हम नौकर वोकर ना होई। सुनो तो पप्पा। का तेरे कुल हरदम कचर कचर लगाए रहत है रे? अरे कैसे कपड़ा धो तो नौकर ना होई। यार तोहरन के बवाल से तो हम बहुत कचाए गए। का कचाए गए? ऐसी बैठ। का? तुम ऐसे बैठ बच्चा। ये बताओ तू चाहत का हो भैया? चाहत का हो यार, कुछ ना। हाँ? अभी बताओ मैं। ते अपने साढ़ू यहाँ जाते दो दो दिन का करत ही? हमें सढ़ुआइन नीक लागत ही तो जाइत बाटे। सढ़ुआइन नीक लागत ही? और का? अब तोहार जीजा हियाँ रोज का करत है बच्चा पहुँच के? तो ये हुआँ जइहें तो जीजा हमार हियाँ अइबे करिहें। तोहरन के मनमा चलत आखिर का है भैया? बहुत कुछ चलत है ना, ना बतावला खुद तो। ना तो हमें आज बताए दियो, आज हमें बताए दियो। सुना चाहो तो बताई थी। हाँ। हम लोग कुल मिलाए के अपने सढ़ुआइन के साथे रहे। सढ़ुआइन के साथे रहे के? हाँ। और तू का बच्चा? हम अपने जीजा के साथे रहबे। यह पूछा चाहत रहन, तोरे यही पाए कर कचे किया रात रोज? हाँ, एक काम करो, तू अपने साढ़ू के बप्पा के लगे ते फोन लगाओ तो। फोन लगाई का करे? अरे तू लगाई यार। हम पूरा मामला सेट करे दीत। तू बतवाबो कि हम ही बतवाई? ना, हम बतवाबो। अरे उठाई, बोल। हेलो, हाँ जयराम बाबू, एक काम करो बाबू ना, उ प्रधान का बुलाए लियो अपने, अपने पतोहिया को लड़को को बुलाए लेके आओ, जौन बात कह रहे हो वो है करे के परी बाबू ना। हाँ, हाँ, आओ। हम घरे न, अरे पूछेन बाबू, वह बतिया है, जौन तोहरे घरा है, वह हमरे घरा है बाबू। हाँ, तो ये रोज के करकच यार खतम कर दो, आओ, बुलाए। हाँ, आओ, ठीक, ठीक। तोरन का पूरा मामला वह खतम किया दीत। अरे का कहो, हमरे नाम उनका कह दे, हमरे सढ़ुआइन की है। हाँ, बिल्कुल परेशान ना हो बाबू, परेशान ना हो। हम ना धोए हुए, जाओ। अब ना लड़ो ना, छोटिया बहा दे, अब चुपचाप रहो, अपन काम करो। जा तू ना धो, हम के धोवाई देबे, जा। हाँ, ठीक, हम जाइत हन। हरदम पतोहिया तरफ से बढ़िया ले लिए। भाग सारे, भाग। नाक काट लियो पूरा यार, गांव जवार में यहाँ एकदम हरामी साले आया हुआ, गबर गबर हमसे आकर, जैसे कितना बड़ा हुआ रसियार बना। बाबू। हाँ भैया। तोहरे बात के अनुसार देखो, हम वैसे किहन जैसे तू चाहत रहो, ठीक हाँ है? बाबू, देखो, हमहू बहुत कचाए गए ना यार। अरे, कुल आज सुबेरवे कच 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 करे लागे हो। हमरो खैर ठना रहा बाबू, जे तोहार फोनवा गवा है ना, हाँ। तब घर में दोनों सारे लड़ते ही रहे। बहुत कचाए गए ना बाबू, ये मामला से कौनो में छुट्टी मिले। अरे, तो छुट्टी मिले तो बताओ का करी? अब आए ना, हमें कुछ बतइबो बात। प्रधान बाबू, देखो, तू सब बात बताए हैं इन्हन। हाँ। मैटर वह है, बस तुम्हें खाली थोड़ा सा क्लियर कई के और न्याय कई दिए थे बस। न्याय कई देखे तो उन्हन के खाली आवत जात है, यहाँ बाहर अदला बदली करत है, कुछ बतावे दिल के हाल ना। पूछो बाबू, पूछो। का चाहत हो तोहरे दोनों जने, बताओ कुछ हमें। प्रधान, जैसे हम ही चाहित है कि उ सढ़ुआइनी हमें पसंद ही। अब तू का कहत हो? तो उनका ये पसंद ही तो उनका वह पसंद ही, हमें वह पसंद ही। ये मका बात पूछे वाली बात। अच्छा। और का? ई एकदम में से कुल दाल एकदम दल लिहनी, ठीक है? अरे बाबू, हमरे सब इन ते दू दू दिन ऊ ओकरे घरा रहत है, ऊ ओकरे घरा रहत है। हाँ भैया। ई कौनो बात हुए? अरे प्रधान जी, अब जान जाओ कि गांव भरे पूरे एक दोनों जान जाओ नाक काट ली। हाँ। प्रधान, बप्पा हमार गलती से सदिया से करवाए दिन ना, नहीं हम वही चाहत रहे। जब सदिया हो, मार ना खाओ। जब सदिया हो रहा तो आन्हर रहे हो, आन्हर रहबे के वो चश्मा उश्मा लगाए हो। जबरदस्ती करवाए दिन भाई, कही तो है। हाँ। नाहीं तब अखिया मोतियाबिंद भय रहा होई ना, बदियम तो नौटंकिया देखाई नहीं कुल। और तुहें बाद में कैसे पसंद आवे लागी? अरे यार, जब उनका सदिया जबरदस्ती उनके साथे भवा, तो वैसा हमरे साथे तो भवा। हाँ। सेम कहानी है। तो जब शादी हो रहा तो सेम कहानी नहीं बदल पाए रहा, अब आए हो हुकूमत पाले। तो वैसे का बदनाम करत हो दोनों जने अपने अपने बाप का, जवान जवान होई के सारे। तो जो चलत है, ऐसे चले जो ना, दुइ दिन हमरे ऐसे कैसे चले जो? चुप सर, चुप। गांव भर वाले छुके, ये चाहत हो? प्रधान बाबू, रोज का नौटंकी हम ना देख पाए भैया। तू इनसे दुई से पूछ लो, ये दुई का चाहत ही बस, हमरे ना पूछा। उनके दोनों जन से हम पूछी तो तोहरे दू जने ई बताओ, तोहरन का अदला बदली वाली पतोहिया ठीक लगी है? हमें जिंदगी काटे क है, जब ये सारे सुख से रही हैं तो जान जाओ हमहू सुख से हैं। हमरे इनका खाना से मतलब है बाबू, बस टाइम से। तो देखो, सीधा सीधा बात बताई दो तोहरे दोनों जने, बदला बदली करबो? हाँ। अब ये होबे करी, शादी ब्याह फिर से ना रही, ओकरे चक्कर में रहो ना। हम तो तैयार हैं यार, खाली फैसला तो सुनाओ। हाँ, तो हम तो तैयार। हाँ, तो आओ, ऐसे आओ। ये ननो चाहत ही हुए भैया, देखो, बुजुर्ग लोग के कौनो उ ना है सहारा, ठीक है? देखो, बदला बदली अपने कैली, उ वहार, उ वहार, ये महान पंचायत कुछ ना करे के है। पप्पा, चलो घरे, परछे खरती व्यवस्था करो। अब जूतवा निकाल, 20 जूता अपने दोरवे मारब अब, हरामी सारे। हटो तो प्रधान बाबू तनी भर। चलो आओ, चलो घरा। यही ना मारो बेइज्जती हो। लबलबाव ना ज्यादा, खड़ा रहो 2 मिनट चुप कर, ठीक है? नाक तो सारे वैसे काट ली हो। अब देखो जान पड़ता जैसे हुआ बॉर्डर से जंग जीत के आए हैं। चलो इनका आरती उतारो। बस सारे हम बादी मार, चल। चल ले। साले नहीं। जा तोहरे का मुंह बनाए खड़ा। हम तो अपने घरे खड़ा है भाई। चल भाग सारे घर में, चल भाग। अब तोहरे दू जने मिठाई बांटो एक दूसरे का। अरे यार प्रधान बाबू, मजा ना लियो यार। मजा ले वाला बतिया है, पूरा गांव का ये सारे बदला बदली करत है। जान पे धान गोहूं हुए। अरे तो क्या जान पावा, अब तो ही चाहे जाए के पूरे मौजा मोहल्ला कह दो बाबू। हाँ, हाँ, प्रधान जहाँ जाते ना, वहाँ सब जाना रहता, प्रधान कौने गली में जाते, कब जाते। अरे अभी बात सोचे ना, बारात धिया जाए दो सब। प्रधान देखो, घर के बात घर ही में रह गए, बस अभी इतना मान के चलो, कौनो मेर के इज्जत बच जाए, बस ये ठीक है। चलो, चला इज्जत बचा है तोहरन का, हम चली थे भैया। अच्छा जौन फैसला रहा, जो चलो बाबू, फैसला। चलो। लेकिन सारे नाक काट लिहिन बाबू। अरे अब का बताई बाबू, अब तो हम आज से घरे ना रहब बाबू। चलो हम जाइत है, चला जाओ दोनों जने बनवास, वनहन मजा मारे। अब हम वही खेते में रहबे। खेते हम दोनों जने खेते में, अपने खेते हम अपने खेते। हाँ, अब वहीं रहा जाई बाबू। ठीक है बाबू, छोड़ दीन जाए, घर द्वार देखा जाए। हाँ भैया, अब और कौनो चीज बचा ना है। ठीक है, जय राम, चलित है। जय राम बाबू। रामी सारे गांव भर में बेइज्जत करा के तब छोड़िन।